झिनकू भइया, ए झिनकू भइया, अरे भइया, अबहीं रेडी नाई भया, जल्दी आवा, देर होत ब्या। लिया माई, हम तैयार होइ गएन, चला अब। अरे हमार लाला, केहू के नजर न लग जाए हमरे बच्चा के, एकदम हीरो लागत है हीरो। तोर पापा कहाँ गए? ये तो और मेहररुअन खान 12 घंटा तैयार नाई होए पउते। का जानी कौन मेकअप करत है, सजात है वही घरहिन में। झिनकुआ पापा, ए झिनकुआ पापा। का बा मलकिन? अरे सज भया कि नाई सज भया? 12 घंटा ही सजते रहबा मेहररुअन खान। चलबा कि नाई अब? अरे रहि जा, का जानी कहाँ कुर्तवा धइ दे हूँ, ना मिलत बा। वही तो धरे रहन, अरगनिया पर टांगे रहन प्रेस कई के। तुमका ऐसे ना मिलत कुछ। यह देखा, हियाँ घुरियस के धरे ही तो काहे के मिलबे करे? आपन तैहाई तैहाई धनिया हमारे ऐसे बहाए रही हैं। तुहैं खुदै ना एक कदर रहत अपने कपड़ा का, तो केतना हम सहिया जी? जल्दी पहिर के आवा, 12 घंटा ना लगावा। लिया, तैयार होई के आइ गया, अब चला। अरे मोरी माई रे माई, ये ना काई उछिन्नी गाड़ू के देखा। को हो, तू बेटवा के ताई लड़की देखे जात है कि अपनी ताई? मार एकदम हीरो बन के निकरा है। अरे मलकिन, समधियाने चलत हई, वहाँ समधिन होइहैं, समधी के बहिन वहिन आए होइहैं, तब तिनची मेन ट्रेन से चलक परे ना। कल्लन चश्मा उतार के धइ दिया ना, तब तहार मेन ट्रेन निकाल लेबे, हाँ। बना तो गजरा वजरा लगाए के बनी गए हो हीरोइन, हम चश्मा लगा लिहन तो तोहरे खटकत बा। हाँ, हमरे खटकत बा। मन नुमाइश देखावे नहीं चलक बा, हीरो बनाए है बुढ़ौती में। ओहो, रहाए दे मम्मी, अच्छा तो लागत है पापा। चुप, चुप रहे ते। अच्छा लागत है, यह तो हम चाहित नहीं कि अच्छा लागे कहूँ जाए तो। हाँ? समधिन का देखावे जात है, हम हीरो बन के आए हैं। कल्लू चश्मा निकाल दिहा। लिया, निकाल दिहन। बस अब खुश? हाँ, अब भले है, चला अब। अरे मम्मी, दादी के ना लइके जाबी? लिया ले, बूढ़ा तो और बिटिहनी भई रहथिन, 12 घंटा ना सजी हुअतिन। अम्मा, ए अम्मा। का आवाज मोटकाओ? अरे अम्मा, कै बजे चलबू? तैयार भयू कि नाय? मने 9 बजे बुलाए रहे, अब 11 बज गए, वही ये सब तैयार नाय भइन। अपना मोटका सबेरहिन से मेकअप कइके रेडी भई हैं। हमार धोती का जानी कहाँ धई देहे, मिलती नाय ना। हे भगवान, पूरे घर का ठेका हमहीं लेहे हई। वही पेटिया वेटिया में होए, देखती ना बूढ़ा। कहाँ पेटिया में बा? एक धोती पेटिया में देखा दिबा मोटका, ना पहिन ना ले होई तबले। अरे तो बूढ़ा अरगनिया टांगी होए, अरगनिया में देख लिया। मोटका नाही त ई ना कि पुरनिया मनई पहले कपड़ा लत्ता दे दी, तैयार कर दी, त अपना तैयार होई। अपना सज बज के तैयार होई गई। आ यही में हम चली धोती हेरी, लहंगा हेरी। अरे माई, कौनो पाए हो पहिर के आओ जल्दी, बहुत लेट हुअत बा। चला मोटका, तैयार होइ गया, चला। गाड़ी वाड़ी बुक के है कि पैदल लेके चलबू सब? अरे अम्मा, भिनौखा से बोलेरो आए के खड़ी बाटे, तू देखबो नाई की हियो? हाँ तो चला बैठा, बैठा, हम तैयार होइ गए, चला अब। कहो मोटका, भिनौखा से उठी है, नाचत है यहाँ से बाहर, कहूँ ब्यूटी पार्लर जाती है, कहूँ अनके पड़ोसिन खिया जात हूँ, कहूँ वह पड़ोसिन खिया जात है, केहू खिया झुमका मांगे, केहू खिया मटर माला मांगे। कम से कम सब्जी रोटी बनाई दे होतू, दू दू रोटी खाई लिया गा होत है। 11 बजे वाली है, नहीं से भूखे पेट लेके जाती है सबका। तू अम्मा गजबे है। अरे लड़की देखे जाती है, हुआँ तो वैसे कुल व्यवस्था हुए। अबे पहुँचते मिठाई मिले, पानी मिले ठंडा ठंडा, नमकीन मिले, चाह मिले, और पूरी सब्जी मिले। अब यहीं से कुल खाए के चलबू, तो हुआँ का खाबू? हाँ, यहीं से जीभ फैलाए के चला, पता नहीं हुआँ कुछ मिले कि ना मिले। अरे माई, चल बैठ गाड़िया में, लेट होत बा, ना कुछ मिले तब वहीं बाजार में कुछ खवाई दे तोहरे सबका, जूस वूस पी ली। ए भैया, ले चला हमका वही चौराहा, आमे के जूस पियाई दिहा, गन्ना के जूस पियाई दिहा, आ मौसमी के जूस पियाई दिहा। अब ये मोटका वहीं जइहे खइहे समधियाने में पूरी सब्जी। ठीक बा दादी, चला बैठा गाड़ी में, चला अबे तुमका वहीं जूस वूस पियाई दिया चौराहा पे। माई तू बगली वाली सीट पे बैठियो, ना खाए वाए ना, वहीं उल्टी करबू बाबा। अरे बहिनी, जात है अपने झिनकुआ के ताई लड़की देखे। हाँ, सोचत है बहिनी, अबकी लगन में अपने झिनकुआ के बियाह ताई कई दी, बियाह होई जाए, हमार पतोहिया आई जाए बहिनी, बढ़िया दुई रोटी बनाई दिए, बैठे बैठे खाई। बहुत बढ़िया रिश्ता बताए बा हमार बहिनिया। जात है, आज फाइनल कइके तब्बे लौटब। ए बिट्टी, वही सब पहुँचइन वाला होइहैं, दाना पानी कुछ व्यवस्था किहू कि नाय? केहे है माई व्यवस्था, चाची खिया से एक भेली गुड़ मांग के लाई रहन, गुड़ा फोर के प्लेट में धई लेहे है, और ठंडा ठंडा पानी ले आई नलकवा पर से, ढाक के धरे है। अरे बहिनी, गुड़ा फोर के धई लेहे हो तू, अब पनिया का करे लावे लागू? अब्बे जब आई जइहैं, बैठी जइहैं सब, तब ठंडा ठंडा पानी भर लाऊ, नाय पनिया अब्बे गरम होई जाए। मैं का बा माई, जब अब्बे आई जइहैं, तो पनिया गिराए के ताजा भर लाऊ। अच्छा ठीक बाटे, पानी वानी के तो व्यवस्था कई दिहू। आ हे बिटिया, बर देखाए आवत हैं, तुहे देखाए, तो इहे कपड़वा पहिरे रहबू तू? काव करी माई, एको सूटवा तो नाई ना हमरे की पहिर ली। ए बिटिया, जा चली जा अपने काकी के लगे, और कहि दिया अपने बिटिया के एका सूट दई दिए, वही लाग पहिर लिया 1 घंटा के ताईं। आ जब बर देखावे चला जइहैं देख के, तब अपन ले जाए लौटाए आयु। काहे से जनती नहीं बिटिया, अपने सब गरीब मनई है, दान दहेज तो बाई नहीं दिए ताईं, तो कम से कम भगवान तुमका तिनची सुंदर मुंदर बनाए हैं, तिनची ढंग के कपड़ा लत्ता पहिरे रहबू, और पढ़े लिखे तो हइये है, तब की जान बहिनी बियाहवा तोहार फिक्स होइ जाए। बात कही माई, जौने हिसाब से मौसी बतावत रहिन ही कि मैं सब बड़ मनई हैं, और घर दुआर कुल बना बा, लड़का नौकरी करत बा, तो माई हमका तो नाय लागत कि हमका पसंद करिहैं। काहे से माई, तू दान दहेज कुछ दई न पउबू। अब आजकाल माई जितना बड़ मनई रहत है, वही सब ढेर ढेर दान दहेज मांगत है। ऐसन बात नाय न बिटिया, बहुत जने ऐसन है बड़ मनई कि जेका धन दौलत से ना मतलब रहत, उनका लड़की सही चाही। तू एक काम करा बिटिया, जा अपने काकी से सूटवा मांग लिया कट्ठू और लाके पहिर ओहिर के रेडी होइ जा, नहीं वैसा बाई जइहैं। अच्छा ठीक बा माई, जात है फिर मांग के पहिर लिया सूटवा। हाँ, पहिर वहिर के तैयार रहियो और जब अब्बे हम बलाउब तब निकरियो। ठीक बा माई। का बताई बहिनी, हमार बेटवा पतोह दूनो अचानक मा हमें हमरे नातिन का छोड़ के चला गए। कैसे कैसे अपने नातिन का खेत बारी गिरह धई धई जियाएन, पालेन, पढ़ाएन, लिखाएन, सहूर संस्कार सिखाएन। अब बहिनी सोचत हई कैसे कैसे कई के नतिनिया के बियाहवा कई दीत कौनो बढ़िया घरे, जातिन हमार बहिनी सुखे सुखे रहतिन, हमहू अपन उन्हीं के देख देख हमारा बुढ़ापा पार होइ जात। हेलो हेलो, टिरिन टिरिन, केहू बा घर मा? अरे मोरी माई, लागत बा बहिनी आई गइन बर देखावे। हाँ हाँ बहिनी, चली आवा, हाई घरहिन मा हई, आवा। अरे लागत बा गलत घर मा आई गयन का? कहो माता जी, राम अजोरे घर कवन हुए? उनके घर इहे हुए भैया, हम उनके मालकिन हुई। बहिनी बिटिया बा तोहार एक्कौ बियाह करे लायक? हाँ हाँ हाँ, बिटिया बा हमार बियाह करे के ताईं। आज बर देखावइया रहे देखे। अरे मोटकऊ, इहे हुए घरा, इन्हीं घर के हुए लड़किया। ए बहिनी, हमरे सब होई जौन लड़की देखे वइया रहन। हाँ, अच्छा अच्छा, स्वागत है आप सबके। नमस्ते सबसे। नमस्ते, नमस्ते बहिनी, नमस्ते। आवे बैठत जाए। और बतावा बहिनी, आवन कौनो तकलीफ तो नाय भाई? पहुँच गए आराम से? अरे कवन तकलीफ ही होए, कहवा पैदल आयन है, चरपहिया गाड़ी से आए है, बलौरम बैठी के। अच्छा अच्छा, अच्छा बहिनी, बैठा सब जने, हम जाई कुछ जलपान वलपान ले आई। अरे रहाई दिया बहिनी, अबहीं चौराहा पर से जूस वूस पी के आवत है सब जने। तू बिटियावा देखावा लाई के अपन, और पानी वानी के झंझट ना पाला। अरे नाही बहिनी, केतना खाए पी के आए हुआ बा, जूस पिए हुआ चाहे जवन, हमरे दुआरिया आए है तो कुछ हमहू तो स्वागत सत्कार करे के चाही। तो एतना जब कहती नहीं है तो जा ले आवा। हाँ, बैठे 2 मिनट, हम लेके आवत है। तो कहो अम्मा, ई कौने घरे रिश्ता लगाई दे हैं हमरे बेटवा का? जब इनके खुदे घर रहे के ठेकान नाई ना, तो ये दान दहेज कर दे। अरे तो मोटकऊ, तुमका इनके घरे दुआरे से कौन मतलब बा? का इन्हीं घर आए के रहबू? ई सोचा, बिटियावा कैसी ब्या? अगर बिटियावा लायकदार हुए, सुंदर हुए, सुशील हुए, तब दिक्कत ही काउ बा? तू तो बोलबे न करा, तू बोला जिन बिल्कुल हमरे बीचे में। अरे ऐसे थोड़ो बियाह कइ दे बेटवा का अपने, अपने बेटवा केतना मेहनत कइके पढ़ाए है, लिखाए है, और नौकरी पा देवाए है, ऐसे थोड़ो सेटिंग में बियाह कइ लेबे। चुपाई मारे रहा मोटका, लड़कियावा का आवे दिया, लड़कियावा देखा, तब वही लगे जौन कहे खोए कही। लिया बहिनी मिठावा खा, लिया सब जने खाओ, हम पनिया निकारी, ठंडा ठंडा पानी लाए है एकदम जूड़े जूड़। ई कावा करिया करिया? अरे बहिनी गुड़ हुए, देसी गुड़ हुए, मूंगफली डाल के पितूड़ा बना बाय। घी डारा बा, हम सोंठी डारी बा, तिल डारा बा, मूंगफली डारी बा, गरी डारी बा। हाँ, खा के देखा बहिनी, बहुत बढ़िया बाटे। अरे बहिनी लावा दिया हम खाई, ई पितूड़ा तो हमका बहुते पसंद बाटे। ई सब देसी आइटम कहाँ मिलत है आजकल कहूँ? अरे बहिनी लावा दिया, लावा दिया खाई, ई बहुत फायदेमंद चीज ले आए है। हाँ, हाँ, खा बहिनी खा, अबहीं और धरे है, ले जाए अपन घरे हूँ अपने खा। ला भैया ला, नतिया ला पकड़ाओ ला, दे खाई। हे भगवान, देखा बूढ़ा टूढ़ा के, जैसे जन्म का मरी टूटी हैं, कभा कुछ देखाइन का नाई पाए हैं। करिया करिया गुड़ का देख ली इनका, जीभ ही लपलपाए लाग। कहो हे बूढ़ा, कभो जिंदगी में गुड़ नाई खाए है का? मरे एकदम हाहानी है। अरे बहिनी खाई दिया, ऐसे काहे कहती है? ले जा धरा अपन करिया करिया गुड़ फुड़, ई गुड़ फुड़ हमरे सब नाई खाइत। मनई कहत है कि बर देखा आवत है, ला मिठाई उठाई मंगाई ली, बर्फी मंगाई ली, पेड़ा मंगाई ली, ठेना मंगाई ली। हो देखा, करिया करिया गुड़ खवाए के पानी पियावती है। हाँ मम्मी, तहूँ फालतू बात करत है। अब जौने लायक हैं, वही हिसाब से खवावत पियावत हैं। जब घर दुआर बेचारे उनका नाई ना, उतना नाई संपन्न है, तब ऐसा नाई कहे के चाही केहू का। तो चुप रहो, हमरे पेटे के बच्चा हमका सिखावे चला है। हमर करइन के नाई ना इस घर में रिश्ता। चुप्पा चाप उठाओ, चला हियाँ से। पगला ना मलकिन, इहे तोहर सहूर हमका नीक नाई लागत। अरे आए हउ इतनी दूर ले, तो कम से कम लड़कियवा तो देख लिया। कौन फायदा बा लड़कियवा देखे, हैं? कौन फायदा बा, हमें बतावा? अगर लड़कियवा पसंद आइ जाए, आ ये सब कुछ दई न पइहैं, तो का हम बियाह करब अपने बेटउआ का? हम कतई न करब। अरे ना करिब नाही सही, लेकिन आए हउ तो कम से कम लड़कियवा देख तो लिया एक दाएं। हाँ माई, लड़कियवा देख ले, पसंद होए तहिका तो हाँ कहि देहे, और न पसंद होए तो फिर भाग चला जाए। अच्छा ठीक बा, तू सब जने कहत हा तो हम रुकत हई, लेकिन जबले हम हाँ ना करब, तबले तू हाँ ना किहा। तोहार बियाह हम अपने पसंद से करब, अपनी इच्छा से, जहाँ तहाँ ना, जहाँ पाउब तहाँ कइ देबै। ठीक बा माई, ठीक बाटे, कह दे लड़कियवा बलवावे, लड़किया देख ली तो फिर चली। अच्छा हे अम्मा, ई गुड़ा उड़ा लइ जा, धइ लिया, तोहरे सब खाइ लियो। एक काम करा, लड़कियवा देखे आई, लड़कियवा देखाइ दिया। अरे दादी जी, अब नर्वस ना हुआ। अबहीं हमरे सब चौराहा पर जूस वूस पी के आयन है ना, वही से पानी पिए के ना मन कहत बा। धइ दिया, अब जब मन कहे तो मांग के हमरे सब खाए पी लिए पनिया। अच्छा ठीक बा भैया, धइ दिया था यहीं फिर। माता जी, अब मेहरबानी कइ के जा अपने बिटिया का लइके आवा। बिट्टी, ए बिट्टी, आवा बिट्टी, दुआरवा चली आवा तिनची। देख लिया बहिनी, इहे हुए हमार नतिनिया। ए बिटिया, तोहार बूढ़ा हुए, तोहार अजिया सास हुए, आ तोहार बुढ़ऊ हुए, सबसे प्रणाम कइ ले। प्रणाम सासू जी। खुश रहा जिया, नीके रहा। प्रणाम दादी जी। जुग जुग जिया बिटिया, भगवान तुम्हें बनाए रहे। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया, खुश रहा। नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते। का रे हे माई, देखम तो सुंदर हइये बाटे और सहूरो संस्कार बहुत बढ़िया बा। हाँ बेटवा, हमका तो पहली नजर में भाई गए। यही लड़की से बियाह करे हमरे झिनकुआ के, बहुत टॉप के जोड़ी बा। हाय हाय, अब तक ले तनी लड़की देखेन, लेकिन ऐसन लड़की आज तक ले कहूँ ना देखेन। एकदम ऐसन लड़की हम चाहते रहेन। अब हमार तलाश खत्म, और यही लड़की से हम बियाह करबे। बस हमार मायू पसंद कइलिए, जान लिए हम रिश्ता फाइनल बा। वैसे लड़कियवा तो सुंदर देखाती बा, हमरे झिनकुआ के जोड़ के तो बाय, और संस्कारो बढ़िया बा, नमस्ते उमस्ते करती बा सबसे, सब कुल तो ठीक है ठाक बा, लेकिन यह बा दनवा दहेजवा पहले पता करी केतना देइहैं, तब वही लागे फाइनल करी बातचीत। देखा बहिनी, हमका तोहरे सबसे कुछ छुपा उपावे के नाई ना। हमार बेटवा पता है एक ठो कार एक्सीडेंट में खत्म होइ गए, और तब से हम अपने नातिन का जियावन पालन, इनका पढ़ायन लिखायन, सहूर संस्कार सिखायन बहिनी। पैसा तो नाई रहा हमरे लगे वतना, लेकिन हाँ, आपन खेतौनी के पैसा और पेंशन के पैसा निकाल निकाल अपने नातिन का पढ़ाए है। हमार नातिन पढ़े लिखे में इतनी तेज रही कि इनका सरकार वजीफा दियत रहे पढ़े की ताईं, पढ़े लिखे में बहुत तेज हैं। कौनो बात ही नाई ना, का करिहैं ज्यादा पढ़ लिख के। हमरे घरे खाना वाना बनावे के बाटे, खाना वाना उहे बनावे, सबके देखभाल करे, और का चाही। चिंता ना करा बहिनी, हमार नातिन चाहे दुई मनई खाना कहबू बनावे का, चाहे 50 मनई के, झटपट बनाई दिया था। मतलब भर के कुल गुना ढंग सीख लिहे हैं। अच्छा, ब्यूटी पार्लर वालर सीखे हैं? हाँ बहिनी, ब्यूटी पार्लर सीखे बा हमार बिटिया, बरौनी वरौनी उखाड़े जाना था। तब तो बहिनी हमार थ्रेडिंग व्रेडिंग बनाई देबू कि नाई? काहे नहीं मम्मी जी, बनाई दियब, थ्रेडिंग बनाई दियब, हेयर तोहार काट दियब स्टाइल में, और मसाज कई दियब, फेशियल कई दियब, कुल करे हमें आवत है। चला मोटका, भले होइगा, अब तुम्हें रोज रोज ब्यूटी पार्लर ना जाए के पड़े, पतोहिए बढ़िया तोहार मेकअप कई दे। सही कहे माई। अच्छा, तो खाना वाना तो बनवे जनती नहीं है, बतउबे किहियो। हाँ बहिनी, हमें झूठ नाई बोले के बाटे। वह बहिनी, जब से 4-5 साल के भई, तब से यही खाना पीना बनावत ही, हमका बनावे नाई देतिन। कहिहैं, "दादी, तू पुरनिया होई गए हो, तू बैठा आराम से, हम खाना पीना बनाउब।" देखे माई, संस्कारी उ बाटे। सोचत का है भैया, फाइनल कराई है लड़की, अब बियाह करा, लइके चला, अपने घर का स्वर्ग बनाई दे। तो बतावा बहिनी, नतिनिया हमार पसंद बा आप सबका? का कहत है झिनकू भैया, तुहे पसंद बा? हाँ माई, हमका पसंद बा लड़की, और यही लड़की से हम बियाह करबै। फिर लबलबाने दहिजरू के नाती, तुमसे कहे रहन ना कि जबले हम हाँ ना करब, तबले मुँह बंद किहे रहे। अब हाँ सुना, तोहरे दूनो जने सुन लिया, जब तक हम पूरी बात फाइनल ना कइ लियब, तबले केहू जने हाँ ना किहा। देखा अम्मा, लड़की तो हमरे सबका पसंद ही बाटे, लेकिन पहिले ई बतावा कि दनवा दहेजवा केतना देबू? दान दहेज? हाँ, दान दहेज। जनती नहीं है अम्मा, आजकल जेकरे रहक ठेकान नाई ना, झोपड़ी नाई ना रहता, सीकड़ लियत बा, अंगूठी लियत बा, और एतना सामान लियत बा कि घर भर जात बा। आ इहे ना, 1.5-1.5, 2-2 लाख तिलक लियत है, जेकर बेटवा काहे लायक ना है, रह ठेकान नाई ना। हमार बेटवा तो सरकारी नौकरी करत बा, हमार घर दुआर कुल बना बा, गाड़ी घोड़ा बा हमरे, तो हम न लियबे दान दहेज? अरे समाज में हमार इज्जत बा, बिना लियन दियन के वैसे दुलहिन लइके चली जाबे, तब टोला पड़ोसी, गाँव देश, नात रिश्तेदार सब का सोचिहैं कि का जानी कौन कमी रही बेटउआ मा, बिना कुछ पउबे नाई किहिन, बिना दाने दहेज के पतोह लै आइन। आखिर इहे सब तो देखे के बा, समाज में हमार केतनी बदनामी होए, हमार तो नाक कट जाए नाक। देखा बहिनी, काहे का हम झूठ बोली, इहे हमरे नतिनी क अलावा दहेज दिए क ताईं हमरे लगे कुछ नाई ना। चार ठू हमरे नात बात आई है बहिनी, ओनही भले जवन आटे जुरे दुइ चार ठू बर्तन भड़वा दइ दिए, बाकी बहिनी हमरे कौनो चीज दिए के बूत नाई ना। अरे तिलकिया बरिच्छवा त दियबू कुछ, 30,000, 30, 40, 50,000। हे बहिनी, वह हमार पेंशन ही पैसा जवन आवत है, वह निकाल निकाल तो हम इनका पढ़ाए लिखावत रहन। अब हमरे लगे कहाँ पैसा बा जवन हम 30-40 हजार तिलक दियब? तो गड़िया ही दइ दिहिउ। गजब है बहिनी, जब 30-40 हजार नाई जुहात बा, त लाख 1.5 लाख का गाड़ी कहाँ से दइ पाओ? त सिकड़िया ही दइ दिया एकाध ठू। हे बहिनी, अपने नतनी के ताईं हम कौने गटई मा के कुछ नाई खरीद के दइ पावत हई, त सीकड़ कहाँ से खरीदब? अरे त का ऐसे फ्री में बियाह हो जात है? फ्री में बियाह करे सपना देख लिए है नातिन के? बैठा यहाँ भंडारा खाए तू सब जने, उठबा कि ना अब? चला भागा, हमें ना करे अपने बेटा के बियाह भीख मांगा खिया। नाही माई, यह लड़की हमका पसंद बा, यही लड़की से हम बियाह करबे। मारा मुछिन्नी गाड़ू तू तमाचा, वही मुंह भर माटी खाबा, हाँ? लड़की पसंद बा, ये सब लड़की ना 72 ठो मिली है बही, हैं? ई का मतलब हुए भाई? लड़की सुंदर बा त दाना दहेज ना दई है। हमका दाना दहेज चाही, लड़की सुंदर चाही। हम कहत हई माई, जब भगवान हमका इतना बढ़िया नौकरी देहे हैं सरकारी, और घर दुआर बाटे, गाड़ी घोड़ा बने बा, त कवन जरूरत बा दान दहेज लिए के? क्या पुछनी गाड़े, तैका कुछ पता नाई ना गाँव देश समाज के बारे में। इनको सही तो कहत बा मोटका, भगवान जब सब कुछ देहे हैं त का करबू दान दहेज लइके? ई कहा कि भगवान की कृपा से बढ़िया लड़की पाई गए है, एकदम जोड़ बैठा बाटे दूनों के, कइ न दे तू बियाह। ए बूढ़ा, तू तो बोलियो जिन, हमरे बीच में एकदम इंटरफेयर किहू ना। हम अपने बेटवा के जहाँ मर्जी हुआँ बियाह करबे, जहाँ हमें पसंद आए वहीं करबे। तू अपने बेटवा के बियाह कइके तारे है, हमरे बिल्कुल बोलियो ना। का माई चिल्लाती है मोटका? सही त कहती है माई, इतना बढ़िया जोड़ बाटे, लड़की इतनी सुंदर बा, सुशील बा, संस्कारी बा, सब हुनर बा ओकरे अंदर। तू दहेज के चक्कर में पीछे हटती है। चुपाई मार के यही लड़की से रिश्ता तय करा और यही से बियाह करावा। दान दहेज ना चाहिए हम। अरे तू का भगवती माई लूट के लइके जाए, तुहै ना चाही लेकिन हमें चाही दान दहेज। तू का सोचत है? अड़ोसिन पड़ोसिन भतार काटी सब हमका ताना मारे, सबका बोली हम सुनी, नात रिश्तेदार सब थूके हमरे ऊपर कि हो देखा फलानी बेटवा के बियाह किहिन, कुछ पउबे नाई किहिन। उठ रे झिनकुआ, तहूँ का जनी काहीं बैठ के गुटुर गुटुर सुनत है। चल उठ, बहुत लड़की मिली है एनहे ऐसा, हाँ। लेकिन माई हमका ये नहीं पसंद है, हम एनही से बियाह करबे, हमें दान दहेज नाई चाही। करबा तू अपने मन का उछिन्नी गाड़ू करबा, हाँ? चल चल ले हियाँ से, हम ना करबे से बियाह तू, यही से ना मनबा, रुका, चल भाग, चल गाड़ी में बैठ। हम कहत हई माई, हम एनही से बियाह करब, हम एनही से बियाह करब, हाँ। अपने मन का है उछिन्नी गाड़ू, हाँ? हियाँ बियाह ना करबा, हियाँ कुछ दियत ही ना है दान दहेज, जहाँ दान दहेज मिले हुआँ बियाह करबे तो। देखत है माई, पगलाई गए बा मोटकी। अरे तो भैया काव करबा, जनते है मोटकी कबो अपने सबके बात सुने बा, हमेशा अपने वाली के है बा, तब आजे अपने वाली करे। अच्छा माता जी, हमरे सबसे और हमरे मेहरारू से कौनो गलती भय हुए, कौनो भूल चूक भय हुए, तो माफ करियो। देखियो दादी, तूसे कहत रहन है कि इतना अमीर घर का लड़का देखे टाइम बलाए है और हमसे बियाह ना करी है। हमें पता बा ना, आजकल बिना दान दहेज केहू बिटिया से केहू बियाह ना करते, चाहे बिटिया केतनो सुंदर रहे, केतनो सुशील रहे, केतनो संस्कारी रहे। रोवा जिन बिटिया, पता नाई का नसीबवा में भगवान लिखे हैं। जब से पैदा भयू तब से दुखई झेलती है। सोचे रहन नीके घरे बियाह कई दी, जा सुखे सुखे जिंदगी तोहरे बीते, लेकिन लागत बा बहनी तोहरे करम में सुखई नाई लिखा बा। अच्छा दादी, आप रोवई ना, ऐसा लालची परिवार में जाए से अच्छा बा कि हमार बियाहवई न हुए। ओ बड़की दीदी, सुनत रहन कलिहा झिनकू ताई लड़की देखे गए रही हो, पसंद वसंद कई के आयु कि नाय? बताऊ तू नाय जिज्जी, रिश्ता उश्ता पक्का कई दिहू का झिनकू का? तू तो कहबू दखिनहा बहिनी, रिश्ता ना फिस्ता पक्का कई दिहन। काहे का जिज्जी, नीक नाय रही लड़कियवा, पसंद नाय आई? अरे दखिनहा बहिनी, लड़कियवा त नीकिन रही, पसंदौ आई रही। हाँ, तब का भा जीजी? अरे दखिनहा बहिनी, लड़की सुंदर रहे, सुशील रहे, संस्कारी रहे, कुल काम धंधा करे जानत रहे, त यह एतने से बियाह होइ जात है? अरे कुछ दानो दहेज त चाही दुलहिनी के साथे साथे। त कहो जीजी, कुछ दियत उयत नाई रहे का? कुछ नाई दखिनहा बहिनी, एक ठो चांदी के सिकड़ियो नाई दियत रही, तैयार रहिन दिए का। हाँ, एकदम बहिनी खड़ा जवाब कि यह हमार नातिन बाटे, यही के विदा करबे, बाकी हम कुछ दियब उयब ना। तू ही बतावा दखिनहा बहिनी, आजकल के जमाना मा यही से फ्री में केहू बियाह करत है? कुछ न कुछ तो मनई चाहबे करी। हाँ जीजी, उ तो बतिया तू ठीक है कहती है, जैसे समय के हिसाब से ज्यादा न दिए तो थोड़ बहुत जरूर दे दिए। यही हमरे बगलिए देख लिया बहिनी, वरौनी के। काहे लायक बा उनका बेटवा? न मुँह देखे लायक बा बहिनी, न देह देखे लायक बा। करिया करिया जैसे भुजंठ। घर तो नाई ना जीजी उनके। वो एक ठो मड़ई बा, वही मड़ई में काई कैसे रहत है कुली घर। हाँ, राज ठेकान नाई ना बहिनी, तबन देखत हऊ, जवने बढ़िया घरे बियाह होई गवा, जवन मेहरारू पाई गा झक्कास कि कुछ कहे के नाई। आ दाने दहेज से पूरा घर भरी गा। हे बहिनी, सुनन गाड़िया पाए बा, दुई ठी डेग पाए बा, सोफा पाए बा, अलमारी पाए बा, बक्सा पाए बा। आउ हे बहिनी, घर हइये नाई, एसी पाए बा। हाँ जीजी, आजकल जेकर बियाह होत बा, सब एसी कूलर पावत बा। एक ठो हमरे सबके जमाना रहा, जरा जा एक ठो पंखा ना मिला रहा। हाँ तो बहिनी, जब गिरा गिरा मनई एतना एतना पावत है, हे सोनवा के सिकड़ियो पाए बाटे दहिजरा के पूत, सोने के सिकड़ी, गाड़ी, अंगूठी, कुली पाए बा। हाँ जीजी, पाए तो हइये बाटे, हमहू देखे रहन है। तब बतावा दखिनहा बहिनी, जेकरे कुछ नाई ना, ओकर बेटवा एतना एतना पावत है, त हमरे तो एतना बड़ा घर दुआर बना बा, गाड़ी घोड़ा बा, लड़का हमार सरकारी नौकरी करत बा, हम ऐसे फ्री में बियाहवा कैली? कुछ नाई हो दखिनहा बहिनी, जबले हमें पुरहरे दान दहेज न मिले, तबले हम अपने बेटवा के बियाह करबै ना। लेकिन जीजी, एक बात इहो बाटे, ज्यादा दान दहेज हेरबू त लड़की सही ना पउबू। अब भलभे से ना लड़की सही मिले, का लड़की के मुँह लइके चाटे के बा बहिनी? तो कही लड़किया चाहे करिए रहे, तिनचिन ना एक आँखी कानिन रहे, एक गोड़े चाहे लंगड़िन रहे, अब चाहे बहिनी टपंखहिन रहे, चाहे बहिरिन रहे, लेकिन बहिनी दान दहेज पुरहरे मिले। हाँ? बहिनी, जहाँ दान दहेज खूब ढेर के मिले, वहीं अपने बेटा के बियाह करबे, लड़की चाहे जैसे रहे। अरे बड़की जीजी, जब ई बात बा, तब तो हमरे नजर में एक लड़की बाय। ओकर मम्मी पापा यह जान लिया, एतना दहेज दइहें, एतना दहेज दइहें कि जेतना तू सोचे न होबो। फुरे हो दखिनहा बहिनी, कहाँ क होए लड़कियवा? ज्यादा दूर ना बड़की जीजी, बस यही हमरे दीदी गौवन तो बाटे। ओकर पापा सऊदिया कमात हे, ओकर चाचा सऊदिया कमाए, ओकर भाई सऊदिया कमाए। अब एक्के बिटिया बाटे, जानियो? अउ ओकर पापा कहत रहे कि अपने बिटिया के बियाहे में जवन मंगिहे हमार दामाद, तवन हम देबै। ए जीजी, 15-20 लाख तो कैश देइहैं, कैश। 15-20 लाख कैश? और का जीजी, 15-20 लाख कैश देइहैं, और ओकरे अलावा चार पहिया गाड़ी। का कहू दखिनहा बहिनी, कि चार पहिया गाड़ी? हाँ जीजी, कहत रहे ओकर पापा लड़कियवा के कि चाहे थार लेइहैं, चाहे BMW लेइहैं, हम चार पहिया गाड़ी देब अपने बिटिया के। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, थार, BMW, अरे बहिनी, ई सब तो बहुत महंगी गाड़ी हुए, करोड़न रुपया में आवत है। वैसे का हुआ था जीजी, ओकरे बाप के लगे कम रुपया बा? सालीना 2-2, 3-3 करोड़ कमावे करत है उनके सब। अरे अलावा जीजी, सोने का सीकड़, अंगूठी, घड़ी, फ्रिज, एसी, अलमारी, कूलर, बक्सा, सोफा, फर्नीचर, ई तो जीजी एकदम अथाह देइहैं। एतना दे देइहैं जीजी, तोहरे घर में अमाए ना। इहे ना, दुल्हवा तो सिकड़िया देबे करिहैं, तोहरे मालिकौ के सिकड़िया देइहैं, सीकड़, अंगूठी, समधियो के देइहैं। अरे दखिनहा बहिनी, बस, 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 अब वही लड़की से हम अपने बेटा के बियाह करबे। कहाँ बा घर दुआर यही लड़की के? तुरंत हमका लइके चला। जीजी, पहले पूरी बतिया हमार सुनी तो लिया। बहिनी, बस, अब हमें कुछ ना सुनावा, एकदम जान ले रिश्ता फाइनल बाटे। अब तो हम अपने बेटउआ से ना पूछब, अपने मनसेधुआ से ना पूछब। अब चला हमहिन पक्का कई के आई। अब हम यही लड़की से अपने बेटवा के बियाह करबे, आ एकरे अलावा केहू से बियाह ही ना करबे। लेकिन जीजी हो, एक ठो प्रॉब्लम बा। कवन प्रॉब्लम बहिनी? जब एतना एतना दान दहेज मिलत बा, त छोट मोट प्रॉब्लम माने कुछ ना है। छोट प्रॉब्लम ना है ना जीजी, बहुत बड़ी प्रॉब्लम बा। अरे दखिनहा बहिनी, बताउबू मुँहा से कवन दिक्कत बा? दिक्कत ई बा जीजी कि लड़कियवा बहुत करिया बा। अरे बहिनी, करिया होए से कुछु ना होत है, करिया तो भगवान रहे हैं। अरे बहिनी, जहाँ एतना एतना दान दहेज मिलत बा, त दुलहिनिया करिए सही। हाँ जीजी, लेकिन तू तो पसंद कइ लिया था, झिनकू भैया ना पसंद करई त का तू हमरे ऊपर छोड़ दिया दखिनहा बहिनी? उछिन्नी गाड़ू अपने मन के करिहैं, हम जहाँ करब वहीं बियाह होए उनके, अपने मन के थोड़ो उनके होए देबै हम। तब ठीक बा जीजी, चला फिर बिहान देखाई दी लड़कियवा, अगर पसंद आ जात पक्की पोढ़ी कइ लिया। ए जीजी, जानत हयू, कुछ ना तो एक आध ठो सीकड़, एक आध ठो हार, और 10-20 ठो साड़ी तुहू पाई जाबू। अरे दखिनहा बहिनी, एतनी संपन्न समधियान हमका मिल जाए, तब तो हम पुरसा पुरसा में कूदी कूदी जाबे। तो जीजी, बिहान सबका तैयार किहे रह्यो, और चली देखाई देबे लड़कियवा। हाँ बहिनी, जरूर, जरूर चला, बिहान उ लड़की हमें देखे के बाटे, और तुरंत देखब, तुरंत ओका हम छकाई लेबे एकदम। उ लड़की अब हम जाए न देब। करिया बा त वसे हमें कौनो दिक्कत ही नाई ना। 200-250 का फेयर लवली क्रीम ले आउब और दे दियब लगाए, वही घरहिन में रहे, धीरे धीरे खुदे गोरहर होई जाए। चला फिर ठीक बा जीजी, बिहान फिर मिला जाए 9 बजे। चला बहिनी, लागत बा अब हमार मनसा पुराई देइहैं भगवान। बहिनी, चरपहिया गाड़ी मिले, BMW, अरे राम हो राम, थार। अरे बहिनी, आज तकले त एतनी बड़ी बड़ी गाड़ी खाली सपना ही देखे रहन। एतनी बड़ी गाड़ी दहेज में मिल जाए, तब तो बहिनी हम करोड़पति बन जाब। आवा चला जीजी, इहे घर हुए। अरे मैया हो मैया, देखत है दखिनाही, घरा केतना सुंदर बनवाए हैं। इनके सब तो गाड़िए में से ना निकरे आई हैं। आवा जल्दी जल्दी, हमरे बूढ़ा तो और ना चली पउतिन। झिनकुआ बप्पा, झिनकुआ, आव हाली हाली। चला दखिनहा बहिनी, चला भीतरिए का व्यवस्था केहन होइहैं बैठे उठे वाली। चला वहीं बैठा जा। लिया बहिनी, देख लिया जा, इहे हुए बिटिया हमार। ई करियठी से के बियाह करे? ऐसा तो हम कतई न बियाह करबै। मम्मी, ए मम्मी, हम जात हई। कहाँ जात है बेटवा? एतना बढ़िया काजू कतरी वाली मिठाई आइ बा, सेव काट के आइ बा, खाते नाई? हमें नाई खाए बा काजू कतरी फतरी, हम जात हई। अरे बेटवा, तोहार रिश्ता तय करत हई, तो तू ही भाग जाबा, कैसे रिश्ता तय हो? हमें ई लड़की नाई पसंद बा माई, ऐसे हम बियाह ना करबे। हमें उहे वाली लड़की पसंद बा जवन पहिले देखे रही। ओका भीख मंगवन का तो नाव ना लेहे, ना कुछ लियन करिहे, ना दियन करिहे। चुपाई मार के बैठा रहा, यहाँ बहुत दहेज मिले। जीजी सही बात कहत हैं झिनकू भैया, दू लड़कियवा बहुत करिया बा, झिनकू भैया साथे का जोड़ी ना जमी। रहतू दखिनहा बहिनी, जब रुपयवा रहत है ना, तो सब जोड़ी वोड़ी जमी जात है, जानी। अच्छा हे बहिनी, ई बतावा, खाना वाना बनाई लिया थी? खाना? खाना हम ना बनाई थी। खाना हमार माई बनावत थी, हम खाली खाई थी। सुन लिहू मोटका, सुन लिहू। अब चली चला हियाँ से। चला कौनो बात ना, ना बहिनी, खाना ना बनाए पातू नाही सही, खाना हम बनाई दिया बाय। अच्छा ई बतावा, ब्यूटी उटी पार्लर सीखे हायो? और बार वार काटे जाना थियो, मेहंदी वेहंदी लगावे जाना थियो, सिलाई कढ़ाई कुछ सीखे हायो? हम ब्यूटी उटी पार्लर ना सीखे हाई, हम खुद 25-50 हजार 15 दिन में खर्चा करके आई थी ब्यूटी पार्लर में। फेशियल कराई, मसाज कराई, बरौनी उखरवाई। एतना कलूटी माई हई, वतना ही खर्चा। ई हम इनसे बियाह करब ना, पहिले बताई दिया था, चाहे जेतना दान दहेज मिले। ए भैया, हमरे ना मन कई बात है, का जानी के तो का देख के तोर महतरिया लोभी बा। चला, कौनो बात ही नाई ना बहिनी, ना ब्यूटी पार्लर सीखे हो तो कौनो दिक्कत ही नाई ना। हमहू जाई थी ब्यूटी पार्लर में, फेशियल करावे, मसाज करावे, तू चलियो। अच्छा ई बता बहिनी, पढ़े वढ़े हायू कि नाई? हम पढ़े वढ़े ना है ज्यादा, स्कूल जात रहन, गुरुजी मारत रहे, हम चार अरहरी में लुका जात रहन, पढ़े वढ़े नाई, खाली 5 तक पढ़े है। ये भगवान, एक तो कलूटी, दूसरे अनपढ़, ये सब हम कतई बियाह न करबे। चला, कौनो बात ही नाई ना बहिनी, आजकल जे पढ़े लिखे बा कवन पहाड़ उखाड़ी लियत बाय। जैसे हम गोगा गाई बसंतक माई है, वैसे तू हायो, दोनों जनी जमी जाए। पगलाई गए बाई मोटकी, पगलाई गए बाटे। लड़िका के मुँह नाई देखती है मोटका कि हमार बेटवा कैसे बा, और ई कैसे बा। चली हई बछवा के साथे भैंस बांध है। अच्छा हे बहिनी, ई बतावा, गाना वाना गावे जाना थी? हाँ, मैं गाना आवत है, फिल्मी आवे, भोजपुरी आवे, और अवधी आवे, कुल मा के आवत है। ठू गावा तौने हमरे सब त जानी, देखी कैसे गावा थी। रसोइया की दाल राजा गलने ना दूंगी, गलने ना दूंगी, हो गलने ना दूंगी, रसोइया की दाल राजा गलने ना दूंगी। ई नाय बहिनी, दूसर कौनो गावा। पतोहिया के नखड़ा सासू जी के झलही के पारी, पतोहिया के नखड़ा सासू जी का झलही के पारी, त जहिया तो कहत हई बड़की जिज्जी रहइ दिया एसे बियाह करइ का। एक तो जिज्जी एकदम करिया कलूटी बा, दूसरे जिज्जी पढ़ेउ नाई ना, तीसरे जिज्जी एकरे कौनो सहूरउ नाई ना। का देख के एसे बियाहवा करबू अपने बेटउवा के सथवा? धना देख के दखिनहा बहिनी, धना, धना बाय तो सब दोस छिपि जाए वही में। काहे बड़की जिज्जी, तोहार धनइ ना कामे आए, पतोहिया नीक रहे, पतोहिया कामे आए। अब चार छह मनई गाँव देश के देखिहैं, तो का कहिहैं कि हे देखा जिज्जी, जवन करिया कलूटी, बैगन लूटी पतोह लाए हैं। चुप रह तू दखिनहा बहिनी, पतोहिया हमार जाए दे, हेतना बड़ा घूघूट काढ़े रहे, पतोहिया तो केहू देखबइ न करे। एकरे अलावा बहिनी, जवनी सैती BMW हमरे दुआरे जाए खड़ी हुए, अब ट्रक के ट्रक सामान जाए के खड़ा हुए गिरे, तवने सैती गाँव देश के मनई देख के ही दंग की जइहैं। केतनी हमार प्रशंसा हुए बहिनी, केतनी बड़ाई हुए कि बड़की जीजी BMW पाए हईन, थार पाए हईन। अरे बहिनी, कभो जिंदगी में सोचे नाहीं रहन कि BMW गाड़ी में बैठ के घूमब। हमार कुल सपना पूरा हुअत बा बहिनी, त हम नहकारी दी? ए बहिनी, हमका ई रिश्ता पक्का बा, हमरे लड़िका का तोहार लड़की पसंद बा। अरे बाप रे, हम कब कहनी कलूटी हमका पसंद बा? ये हमार माई हमका झूठे फंसावत बा। ए हो समधिन, मुंह मीठा करा, रिश्ता फाइनल होइगा। अब बतावा बारात कहिया लइके आई? देखियो बहिनी दहेज के पावर, दहेज के चक्कर में जीजी कलूटी पतोहिया पसंद कइली। चला बहिनी, आगे आगे देखा कहानी में का हुअत बा। अगर आगे कहानी आप सबका देखे के हुए तो कमेंट में लिख के जरूर भेजत जाए। कि बहिनी आज के कहानी यहीं खत्म हुअत बाटे। और वीडियो आप सबका कैसन लाग, लिख के जरूर बतावत जाए। और जाते जाते अंजू कार्टून कॉमेडी चैनल को सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।